सब वीडियो देखें, आपका जरूर पता चले। हमरे साथे बहुत बड़ी बेवफाई घरे से लइके बहरे वाले तक का किहे हैं। लोग कहत हैं माई नाय गद्दारी करती, लेकिन हमार मायू हमार नाय सुनती यहाँ। अतना बड़ा दुख लइके का करे कलुआ, काहे क जिए? हे हमार लाल, नीचे चला आवा कल्लू, एका सब काहे करता लाल? बिजुलिया आए बक्से ना लइले तोहार जियरा। तू अतना दुखी हमका काहे करता पूत हमार? तू ही न हमार आँखी का तारा है, तू ही इनका देखे हमार जीव जियत है। और तू इस तरह के जिद्दी देखाउबे तो अच्छी बात ही नाहीं ना। चला आवा गाँव समाज मोहल्ला, ना हंसावा लाल, पट्टीदारन का बहुत हंसावत हा तू। हम ना आउबे। तब तो कहू जा जा मरा जिया कुछ करा, अब काहे आया रोए? अरे बेटवा, उ रिसी मा कहे रहन, हर महतारी कहत ही, कौनो नई बात या, तू यह तरह के जिद्दी फाने आ, जवन हम पूरी करे के नाई औकात रखी, तो का करी लल्ला? कहाँ माना करा हमारी, कौन बात याटे? चला आवा नीचे उतरी आवा, कहाँ सुना माना करा, यस ना कीन जात है लाल, चले आवा। नाहीं जा, तब तो बहुत तेहा देखावत रहू। अब जब चला जाबे, मर जाबे, तो खुश रहू, जा, धरे रहू आपन रुपया उपया गाड़ी के, खूब आपन अमीर होइ जायो। अरे राम हो, हम का करी, अब कौने भारे मूड़ डारी, अब तो बहुत परेशान होइ गए। हमार पुतवा जीवते जाता, केहू आवत जा, गोहार लागा हो, बचाए ले हमरे कलुआ का, आइ जात जा, ए, आवत जा, गोहार लागा हो। का भा दखिनाही, का भा? ई कलुआ अभी का तमाशा लगाए दिहिस? काई माई पूत में तोहार होत रहत, हमरे तो कुछ समझ में ना आवत। ई उतर आओ लाल, काहे बिजुलिया खंभवा, बिजुलिया आ जाए, तू का चाँप दे। तू बिजुलिया ना दुलार करे, चला आवा नीचे। अरे मोर जिज्जी, कलुआ बहुत कचवाए बा, कलुआ जीव दे जात है। का उतारी ला मोर जिज्जी, कौनो मेर हम मर जाबे, अगर एका कुछ होइगा तो हम न जीबे, हमरो प्राण निकर जाए। मोर जिज्जी बचाए ला, कौनो मेर बचाए ला जिज्जी। आई गऊ तू बहुत अच्छा कियू, इनका बचाए ला, एका समझाए ला मोर जिज्जी, अब हम न जीबे, ई हमका बहुत दुख दे दीस। मने ई मेहरारू हमरे लड़िका के जीव का लाग है, आय? हर घड़ी ओका यस भड़कावत रहत का आज ई नौबत आ गया कि बेटवा हमार नाती जौन है खंभा पे चढ़ के बिजली से जीव दिए के सोच। चला आवा बेटवा उतर के, तू उतर के तो आवत, तब इनका हम हुज्जत उतारी। अतनी मनबढ़ मेहरारू है कि लड़िका के जीव का लाग रहत है हर घड़ी। जवान जही लड़िका ओका मुँहे लाग रहबू, डांटत रहबू, बोलत रहबू, फटकारत रहबू, तो उ कुछ ना कुछ कदम तो उठउबे करे। हमरे सबके बोले पे एक जीव जर जात है। हमार तो ई आवाज सुनब ना पसंद करत। अब अगर आज हमरे नाती का कुछ होइगा, तो ई औरत अगर ना रोई के मरे, तो हम एका खुद हम मार डारब और जेल चला जाब। अब हम अपने नाती के बिना तो ना जी सकित। चुप रहा बप्पा, आगी में घिउ ना डारे के कोशिश करा करा, आगी बुझावे के कोशिश करा करा। एकरे जीव का दखिनाही कतना बड़ा घातिक लाग है, कल्लुआ ऊपर चढ़े बैठा, ई तो ना बहला फुसलाए के नीचे उतारा, ऊपर से उनका और तू बढ़ावा देता है। चुप कर दखिनाही, अब्बे हम बात करी थी। और तू डैनियऊ नहीं के, यह मन बढ़ावा दे दे के तू लड़िका बर्बाद कई डारू है, रोए रोए एकरे लड़िकन का आगे रोए ना चाहिए। मोर जिज्जी कौनो मेर उतारा, अगर कलुआ न रहे जिज्जी हम न जीबे, एको घड़ी न जीबे। हमरे अखिया के अगवा का तारा है, हमार रोशनी है जिज्जी, हम न जीबे। उतर आवा कल्लू बेटवा, नीचे उतर आवा। आवा हियाँ, तहाँ जौन चाही हम तौन देबे, हम करवउबे, तोहार हर बात पूरी करउबे। फुलगेनवा के तहाँ रिसियान हुआ, तो फुलगेनवा से हम चल के बात करबे। बड़की अम्मा, तू से का बताई, बहरे फुलगेनवा दुख देबे। आज देखेन कि उनके गन्ना के मेड़े के लगे बैठी दूसरे से बतलात रही कि हमार बप्पा अब शादी करे वाला हाँ दूसरे केहू से, काहे से कल्लू के जेबी में 1 रुपया जब अबहीं नाइन तो ब्याहे के बाद का रहे। इनसे आयन कहन कि 500 रुपया दई दे अम्मा, जाई फुलगेनवा कहूँ घुमाए टहराए दी, कुछ पिज्जा उज्जा खवाए दी, तो होइ सकत है हमार बात ही मानी ले, हमरे साथे रही जाए। लेकिन ये लइके डंडा दौड़ाए ली। अब हरी हमार फुलगेनवा हमार साथ छोड़े देती है, यहरी जेबी में चवन्नी नान कि एक दिन कोल्ड ड्रिंक इतने गर्मी में पी ली और चाय पी, समोसा खाए ले। ये सैती बड़े के बप्पा ना देते एको रुपया, जब से वो तोहार उनका झगड़ा बात। हमें जब अब कहूँ आशा नाई ना, तो हम जी के का करबे? हम बिजली के खंभा में तार पकड़े ले आई थी, चले जाबे। शुभ शुभ बोला मोर बेटवा, अस ना बोला, उतरि आवा, तूका 500 के जगह 1000 देब, जतना मंगबा उतना अब जौन कहबे ओका करबे, चलबे फुलगेनवा गोड़े हम गिरबे, उनके माई बाप के गोड़े गिरबे, हम बियाह करइबे लाल। तू उतरियावा, कौनो मेर उतरियावा लाल, जौन मंगबे, जेतना पैसा मंगबे, कुली दई देब। घर दुआर बेच देब, खेती बारी बेच के सब तोहार मांग पूरी करब। बौरा हौ नहीं के, लड़कन के आगे ऐसा नाहीं बोला जात है। यह कह के तो एका बढ़ावा दिउ, आए दिन ई ड्रामा करत है। जब तू आपन बेटवा नाहीं कब्जे में कई पावत या तो तू मर्द का कब्जे में करबू? शांति रह, अब्बे देखा हम चाल चली थे, अब्बे ये उतर के आवत। उतर आ बेटवा, ए कल्लू, उतर आवा। तुका अपने बड़की अम्मा पे विश्वास नाहीं ना? बड़की अम्मा पे विश्वास करा। तुका देखा हम जौन कहा थे तौन खवाई थी, बनाई थी, सब करी थी ना। मोर बेटवा तू उतर आ, ये ना पूर करिहैं, हम तोहरे बप्पा के लगे फोन करब, उनसे डायरेक्ट अपने खाता में पैसा मंगाउब और तोहार हर मांग पूरी करब। तू उतर आ लाल, अपने बड़की अम्मा कहे उतर आवा। बड़की अम्मा धोखा ना दियो, जान लियो फिर हम आउब तो उतर के तोहरे कहे जो उतरा कहत या उतर आउबे। अब भैया लोग ये सब ना जानत हैं कि 2 दिन से ट्रांसफार्मर दगि गा है, बनवे वाले मिस्त्री ना अइहैं। कल्हियाँ सुन के आए रहेन हम कि सोमवार का अइहैं, और शनिचर अतवार बंद रहे, तो बिजली ना आई। यही ता चढ़ के हम ड्रामा करत ही, आपन मांग पूरी कराए लेब। हमें सब पता है कब बिजली आए। अब ये सब जानत हैं बिजली आइ जाए कौनो घड़ी, अब डरा ना। अच्छा बड़की अम्मा, हम आवत तो ही, लेकिन धोखा ना दियो, बताए देत ही ना, हम दोबारा से चढ़ जाब खंभा पर। आवा तब भवानी कटऊ तू, तोहार हम हड्डी न तूरेन। हाँ, हाँ बेटवा, तो हमार विश्वास करा, उतर आवा। आवत ही, आवत ही। का रे भवानी काटे? हाँ, तोरी मजाल है। सबका मूत मुताए है घर भर का ये। काला कलूटा नहीं के, सुकुट्ठा यस के। ई का अम्मा, धोखा दे दियो, धोखा दे दियो हमका? धोखा ना दे दे, तोर हाथ गोड़ तूर के समथर कई दे, बैठाई दे, तू चढ़े लायक खंभा पर ना रह जाबे। इतनी देर से हमरे देवरानी के जीव ये लेहे रहे हैं, प्राण लई ले। एक ठी देवर हमार इनके चक्कर में कमाए ना पावे। आवत तोहार भवानी कटऊ नहीं के फुलगेरवा चक्कर में जीव दे चला आई है, महतारी बाप का जीव ना देखते। करेठऊ नहीं के, ना पढ़े मा, ना लिखे मा, ना। आज के बाद कान पकड़ी ले, आज के बाद अगर कुछ ड्रामा किहा तू, तो तुमका हम तूर के बैठाई देबे का, जाने कि ना है वहीं। जब तोहरे बड़के बप्पा के हम सुधारे के दम रखी थी, तो तू जानत है ना कि तोहका एक मिनट में सुधारबे। तोहर हिम्मत कैसे परत है ड्रामा करे कलुआ? हाँ जीजी, और लतियावा एका, एका भाथर कई दा तूरत तूरत। ई बहुत मरा जात है फुलगेनवा के चक्कर में। मोर अम्मा, अब कब्बो ना चढ़बे, अब कब्बो गलती ना करबे, लेकिन पैसवा देवाए दे मोर अम्मा, देवाए दे। चला ठीक है, पैसा तुम्हें मिल जाए, लेकिन ई सब ड्रामा ना करा करा, पटीदारन को न हंसावा, तुम्हें बताई देत ही कल्लू, ना तुमका हम दबाए दुबाए डारब एक दिन। चला नाती चला तू, इन्हन का तिरिया चरित्र तू ना जानते, देखा हाँ कही के नहिकार दी, चला। ए बुढ़ऊ, तू कोई घर ना बसाई दिहा, तू आग लगाए रहे, उजड़ा चमन किहे रहा। अब ना रो दखिनाही, चल, अब एक हिम्मत ही ना है ना कि चढ़े, चला खा पिया और आपन जोड़ सुस्त होइके रहा, चल। पता भैया लोग, आपन मांग पूरी करावे ताईं लड़के कौने कौने हद तक महतारी बाप का धर्म संकट में डालत है।